या सार देखो, फिर पंचर होइ गए। अबे कल्हियाँ तो पंचर भय रहा। का हमार किस्मत है, का किस्मत। अबे कल्हियाँ पंचर भा है, अब आज चली फिर पंचर बनवाई। अबे कल्हियाँ बनवाए हैं, चली फिर 10 रुपया खर्चा करी। ऐसा जो रोज तीसों दिन खर्चवे हुए 10-10 रुपया का, पंचरे हुए ई साइकिल, त 30 दिन का त 300 रुपया होइगा। और यहाँ बनवारी के पास एक फूटी कौड़ी नाई है कि गुटखा खाई लिया, बताओ। यह हाल है हमार, हम का करी साइकिल का? यह मना कहा था उठाई, अला जाए गंगा माई में स्वाहा कइ दी। परेशान होइ गए साइकिल से हम। सोचन ला तनी बर बजारे चला जाई, क्या जाना उधार बाड़ी सर सब्जी मिली जात, तो हम लाला परा है। देखो, सार पंचर होइ गया, अब का करी? और एक तो इतना तेज का भूख लाग है, अब घरे जाई तो मटकी खाई, और घरे ना जाई तब हम का खाई? हम तो परेशान है। एक तो हमरे जेबी में 1 रुपया नाई है कि हम कुछ खाए सकी। भैया बाबू लोग, ये जौन सफेदका कुर्तवा है ना, उहे भर देखाता हुए हमरे दहिया पे, लेकिन हमरे जेब में एक फूटी कौड़ी नाई है। नेता लागित है, हम जानित है कि हम नेता लागित है, लेकिन का करी, सिर्फ लगते है, है नाई। बहुत मजबूर है पैसा खातिर, बड़ी मजबूर है। का करी, मजदूरी करीला जब नाई पैसा कौड़ी रह जाला तो 200 रुपया दिन ई कुर्तवा निकाल के धइ दीत है, दूसरे रोज पहिरित है, जहिया मजदूरिया करित है तहिया नाई पहिरित है, उही से हम नेता लागित है। जाने हो, कंफ्यूज आए हो ना तोहरे सब। हाँ। अरे बड़का दादा, का रोवत हौ? आइ गयो कल्लू सारे, आइ गयो? कहाँ रोइत है? बहुत रोइत देखात है तुम्हें। नाई बड़का दादा, हम जानी रोवत हौ तो लाओ चुपवाई दी। के जाने चुपवानी 10 रुपया मिली जात। ई का कहत रे कलुआ? का कहत है? यहाँ हमरे जेबी में फूटी कौड़ी नाई है, तुहैं 10 रुपया चाही? भाग जाते हो कि नहीं यहाँ से? भाग जाओ, हमरे लगे एको रुपया नाई है। चला यहाँ मुँह उठाए, यहाँ हमार साइकिल पंचर होइ गा है, सोची था कैसे बनवाई ली, 10 रुपया कितना खिल्लकती होइ गा है, तू मांगा था 10 रुपया, नाई हमरे पास, जा यहाँ से। या बड़का दादा, ऐसा ना करो, दे दियो। बहुत मन करत हमार समोसा खाए के। ई ना तो कहीं चली बड़के दादा से मांगी के जना दई दिया, दई दियो बड़का दादा। हम तो तहार कुल काम सुन ली थे ना, दई दो, उहे कुछ सोच समझ के दई दिया। दई दो, बहुत गरम गरम समोसा छानत एक मिला वहीं बजरिया के लगा। जाई खाई ली पेट भर के, बहुत तेज भूख लागा, दई दो बड़का दादा। अब भाग सारे, भाग जाते कि नहीं यहाँ से? यहाँ गुटखा खाए के रुपया नाई है और तू 10 रुपया मांगत है, हैं? हमार मन मन नाई हुए, हमार जीव जीव नाई हुए, इतना हम सुबेरे समलियान ही पर नाई पाइत है, तो हम नाई जीत है? जाओ चुपाई मार के घरे, दाल भात सब्जी बना हुआ जौन खाओ, समोसा ही समोसा खाई है, हैं? और इतना शौक हो तो जाओ अपने महतारी बाप से मांगो, हमसे ना मांगो, जाओ, कह दीत है। जब हुआ था तब हम एक सरल पाए हैं, 10 रुपया दे दियो बड़का दादा, 10 रुपया दे दियो। कहाँ से दे दियो बड़का दादा? चोरी चपाटी के लायक हुआ दे के? बड़का दादा, जो हमें रवाई दियो, हमें रवाई दियो तो बड़का दादा। अरे कल्लू, काहे रोवत हा तू? अरे पुरबहा चाची, हमें बड़का अरे, अरे, कल्लू, कल्लू ई नाते रोवत हा ना, कहा था लई चलाओ, साइकिलिया से घुमाए लाओ, तब बताओ पुरबहा, अपने बताओ, कैसे लइके चली जब पंचर बाटे, आ? तो कहन, "रुक जा बाबू, अब पंचरा बनवाई ली था, तब लइके चली था।" ये भूखान है, चार समोसा खाए का है। अच्छा, उ कुल छोड़ो, आपन बताओ हाल। ठीक है बनवारी जी, ये बजरिया से हम लौटी था, और लाए हम दो पत्ता चाट पैक कराए के, तो ना हुआ एक पत्ता लाओ कल्लू भैया दे दी, खाए लिए। अरे कल्लू भैया का खइया, कल्लू भैया नाई खइया चाट वाट। वो कहत रहे समोसा खाए के कौनो छानत रहा गरम गरम, तो उन्हें बलाई जाई तो साइकिलिया से खवाई दी था। तो अगर जो चटवा बेसी हुआ तो दई तो एक प्लेट हम ही खाई ली। हाँ, है ना बेसी बनवारी जी, वो का है ना, दुई पत्ता चाटवा ले लियरन कि के जाने क्या मिली जाए तो दई देवा, एक पत्ता बना खाई लिया, वही से ले लियरन, लियो खाई लियो अपना, हम घरे खाई लियो। अरे नाही पुरबहा, काहे घरे खाई लियो, वो बैठो ही, ई बैठो पर तरह खाई लिया जाए, और ओकरे बाद में तब तू अपने रस्ते और हम अपने रस्ते चला जाब, कल्लू का लइके समोसा खवाए लाई, बैठो बैठो खाई लिया जाए, तब जावा जाए। ठीक है, जैसन आप कहो बनवारी जी। तू हमार चाट के पत्ता काटे हो ना बड़का दादा, तो आज तू बाल भर चाट खवाई थे, बाल भर चाट खवाई थे, परेशान ना हो, आई थे बस 2 मिनट में आई थे। अच्छा है बनवारी जी चटवा। वैसे देखे में तो बहुत सुंदर, लाजवाब और सेक्सी हॉट है। और? मतलब चटवा इतना अच्छा है कि का बताई, एकदम सेक्सी हॉट है, हॉट, बिल्कुल तोहरी तरह। हंस ले, हंस ले दोनों जने, आई थे। देख लिया बड़की अम्मा, देख लिया अपने आँखी, फिर ना कहियो कि कल्लू बताई नहीं, देख लिया। अब तो ना तो साक्षात दर्शन करा देन दोनों जने का। हाय रे हमार दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, ई तो बीच गौवा में रोमांस हुआ था, बताओ, चाट लील जात है दोनों। मने तू इतनी सुंदर मुन्नर मेहरारू का छोड़ के हीरोइन ऐश्वर्या राय अस, आ तू एका भतार काटी का ताकत हौ, निहारत हौ, आ? कौन रस मिलत है तुम्हें? कौन रस मिलत है? पहले बताओ हम्मा। अरे बाप रे बाप, ई तो मोटकी आइ गई। का रे भतार काटी पुरबहिया, तोरे शरम नाई लागत है कि बीच गाँव में बैठ के पियरे करे हुआ दूसरे के मर्दे के साथ और चाट ली ली थे? तनको नाई शरम है रे तोरे? अरे दीदी, तू गलत समझत ही। का गलत समझी थे रे? का गलत समझी थे, ते बता पहले। हमरे मर्दे से चाट मंगवाई के और ली ले जात है, देखी थे आँखी सामने हुआ, और गलत समझी थे? कौन मेर का गलत समझी थे? अब तोका का करी रे बनवरिया दहिजरा पुतवा, तोका का करी? ते हमें बताओ, का करी तोका? ई अँखिया निकाल के, गट्टी खेरी का तोरे ढलानवा से? इतना ते हमें कचुआई दिए है। तोसे कहन कि जा कुछ खिरची मिर्ची ले आओ घर के, कुछ जौन घटा बढ़ाओ, तो तू आए के अपने आशिक का चाट ले लावत हो बैठ के वही पैसा से। और हम मांगी थे तो तोरे पैसा नाई है। आखिर नहीं पैसा निकल जाता तोरे। अब बड़की अम्मा, हमहू तो बड़के दादा से पैसा मांगे रहन, लेकिन हमें एको रुपया नाई दीन, एको रुपया। और तो और हमें रोवाई लीनी, ना हम रोए हन बिलख बिलख के कि तुहे का बताई बड़की अम्मा, तुहे का बताई। अरे तो कलुआ यहाँ खड़ा है, तोका कब से हियरी था? हाय रे हमार दादा रे मोरी मैया, ई का देखी था बड़की जिज्जी, ई का देखी था हम? ई तो बड़े जने, अब पुरबहा दोनों जने बीच बीच गौवा में बैठ के वो चाट खाथिन रे दादा। हाय राम रे राम। आइ गइन महतारी पूतौ आग लगावे। आज से तो बनवारी के खइका पानी बंद। उ तो हम जान गएन। ई चाट आखिरी रहा पेट में जाए का। लाओ खाइ ली, नहीं हो नहीं नसीब होई। चाट खाबो तू? हेला तो चटवा, हेला पहले तो। अरे मोटकी, बहुत रुपया क है, लाओ खाइ ली, बहुत भूख लाग है रे। काहे बहावे जात है, लाओ खाइ ली। नहीं देबे, दे जल्दी दे, दे हमें चटवा भाई। अरे मोटकी, ई चटवा का बिगाड़े है रे तोका? आ? खाइ ले दे रे, भूख लाग है। अरे बड़की जीजी, बहुत मर्दन देखेन, बहुत मर्दन देखेन, लेकिन तहरे अस मर्द हम जीवन में नाई देखेन दादा। कान कौनी मेर का मेहरारू जोन अपने कब्जा में नाई कर पाए तू आज तक। दे दे चटवा, हम सीट कायदे से बस कह दी था, दे दे। नाई देब, हमें भूख लाग है। नाई देबे? हाँ, नाई देब। अब चटवा दे दी तो खाना तो नाई देबो घरा। वैसे भूखा मरब, तो सब ने थोड़े चटवा खाइ ली के जने तीहा होइ जाए पेटवा में थोड़ा। तब रुक जाओ, तहरे पेटे में आज हम तीहा कइ दी था। अच्छा खूब तीहा कइ दी था, रुक जाओ। अरे बाप रे बाप, बच्ची मारा रे। अरे दादा रे दादा। अरे कल्लू, ए दखिनहा भौजी बचाओ, बचाओ दादा रे, मोटकी मार डारी आज हमें। आ, सवार होइ गए हमरे खोपड़ी पे। आ। कल्लू तो ना ये बड़का दादा बचावे चावे। कल्लू के तो भुलाए जाओ। रवाए रहो ना कल्लू के, भुलाए जाओ कल्लू, भुलाए जाओ। वो तो ना आई है, और ना को काम सुनिए तहार। दोस्तों, ऐसी आपको और फनी वीडियो देखना हो तो प्लीज हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिए कि हमारा वीडियो सबसे पहले आप तक पहुंचता रहे। बाय बाय, टेक केयर।